बारात लेट होत बा भाई, वहाँ 5 बजे टच हो जाए भाई, बेइज्जती ना करा दियो अम्मा एकदम से। अरे गवहिया आवे, वो कपड़ा वपड़ा पहनावे, तबे तो आगे बढ़े कार्यक्रम। कहाँ गए फुफ्फा? फुफ्फा तो और फुफ्फा कहाँ गए बुआ? हम का जानी का। हे अम्मा, तू देखो हम बुला के लाए थे फुफ्फा कहाँ है? भैया देखो यार, कुछ करो यार, थोड़ा हमें इज्जत है। अरे बच्ची बुलाई हो गवहिया का, आवे कपड़ा वपड़ा पहनावे। ये तो है बुलावे। फुफ्फा, वो सूट बूट में आवा हो, का बात है? अरे यार, ससुरारी आवन का चड्ढी माई का। यार, तो फुफ्फा रिसिया जात बातिन बात में यार। रिसिया नहीं आगी, बताओ, कैसो आदमी बरतिया कहे हैं? अरे गवैया, चलो भाई बेटौना तैयार करो जल्दी से, बहुत देर होत बा, 6:30 बजे हुआँ टच कर जाए के है। अरे तैयार नहीं करते हो, कपड़ा पहने के बाद का हुआँ हम जाके कहूँ अलग से तैयार करबे का? अरे तो तुम्हें शकल देखे के बुलायन है हम? अच्छा देखो, उल्टा ना बोले हमसे। मजाक करित बाटे, चलो भैया। अरे का यार मजाक क्यों, फर्जी वाला मूड खराब कर दिए थे यार। तोरे क्या ऐसे दमादे से बात कीन जात है? ठीक है, जाओ बैठिए, इन पहनावे में। उन्हें मान नैहरान नहीं है कि हाँ नैहरे चलबे, नैहरे चलबे, भतीजे के बियाह बाटे। अघाय गइन, पाई गइन भरा पोख। तू हो यार एकदम लंठ मनई हो। अरे चलो गदहा तैयार करो, जल्दी चला जा बाराती। एक शीशी और ले लो, परेशान ना हो, चलो जल्दी चलो भाई। नहीं, हम ना जाब, हम ना जाब यार। जाओ वहीं, मन कहे पहनाओ, मन कहे नंगे ले जाए। अरे एक शीशी तो है, अलगे से देबे हम। ओ भैया, तू अपन शीशी अपने लगे रखे रहा, मैं पिए को 72 लटूरा हमरे आगे पीछे टहरा करत है। आवा है हुआँ। का फुफ्फा, हमें तो यहाँ केहू लटूरा? तुहैं नहीं, हम उन्हीं का कहत हन। जब से आवा हन केहू मुँह से बोले के तैयार नहीं है। चूतिया कैसे बैठा हन, पानी पत्ता केहू नहीं पूछे बाय। कहत हन कि धारे कपड़ा पहनाओ, कौन मुँह लेके जाई हो कपड़ा पहनावे? एक जने गए रस्ते में गाड़ी चढ़ा दिन गोड़े पे, यहाँ खुराई काढ़त हैं गोड़, मूड हमार अपसेट कर दे हैं यार। पता नहीं कौन सैती में रिश्ता है घर में तय भइगा है हमार। एक जनी भौजी हैं मंथरा है, खाए ले हैं, पता नहीं चार थरिया खात दिन भरे में, हाथी अस भए हैं। सब वही भौजैया के देनी है, सब वही। एक जने हुए हैं, दिन भर पी ले हैं 70 वाली, संझा तक कोनो मतलबे नहीं है। अरे फुफ्फा, तू यहाँ बैठा हो, तुम्हें कहाँ कहाँ नहीं हेरेन। अरे देर होत बा भाई, चलो कपड़ा पहनाओ जल्दी। हम ना कपड़ा पहनाओ भैया, तो ना पहन पाए। फुफ्फा मजाक करता हो, तहार यही सब हक आटा है, के करे? हाँ, समझाओ मनीष भैया। चलो भाई, चलो, चलो भाई। सुनो हमार बात, तहार बुआ है, वहीं से कह दियो उल्टा सीधा जौन पहनावा पहनावा यार, हमसे रहे दियो फर्जी, हमार मुँह ना खुलवाओ यार। और हम बोलब तो भाई यही खराब हन हम। हाँ, फुफ्फा, तो फालतू रिसिया जा, मनीष भैया समझाओ इनका। आ, चलो। अरे चलो पहनाओ का हो। चलो भाई, उठो। देखो, जौन गलती हो तो हम क्षमा चाहित यार। ना? जाब ना, पहनाओ वहनाओ जौन लावा। जैसे फुफ्फा 5 बजे बारात टच हो जाएगा भाई, अब तोहरे से न करबो तो इज्जत चली जाए भाई, समझा करो। जौन हमरे करे के रहा भैया, हम तौन कह दिया। कपड़ा लत्ता, जूता मोजा सब ले आवा हन और 10 ठी गोला लावा हन। गोला वाला दगाओ, फिर बताओ गाँव प्रूफ दगाए हुए। वही बुआ तोहरे हैं, उन्हें कह दियो पहनावे ना, हमसे ना खाओ। अरे फुफ्फा, तू आओ, आओ, चले, जाओ, अब गुस्सा थूक दियो भाई। चलो, अब चलो, आओ, आओ। या, हम ना जाब भाई। मनीष भैया, पकड़ो भाई। चलो यार, तू यार, फुफ्फा यार, हाँ? पता नहीं का बेइज्जती कराए। चलो, फुफ्फा। अरे यार, हम ही बेइज्जती कराए हैं यार। इनके सबकी इज्जत नहीं ना। जब से आवा हन केहू बोला नहीं ना मुँह से सुगत। और हम ना कपड़ा पहनाओ तो पहन ना पहिए। जाओ भैया, कपड़ा पहनाओ, हमार सहारा न लखो। अरे, अच्छा ये बताओ फुफ्फा, तू रिसियान काहे के हो भाई? हम रिसियान है ना? तुम्हें लागत बा हम रिसियान है ना? नहीं, नहीं, रिसियान नहीं है। भाई, हमार तबीयत खराब हुए, हमार इच्छा ना हुए, तहार बुआ हिन जा पहनाओ। ए, ए फुफ्फा, फोन आवत बा, अच्छा आओ फिर हम बतिया नहीं, नहीं, जरूरी काम करो, हम तो उठाई गिर रही है यार, हम फर्जी चला आवा हन यार यहाँ। फुफ्फा 55 रखे हो? नहीं भैया, हम एका सब नहीं खाई, ऐसे से बहुत दूर रही थे। का बहिनी, गवैया का लंबे चले गए का? चला गए, ठीक है इनके, ये कौन इज्जते है उनके? का करे यहाँ बैठ के? काहे बताए के नहीं गए तुम्हें? पीते वीते तो नहीं बहिनी? कोई भैया खान नहीं है भौजी। का आए रे? हमारे बारे में बतियात हो दोनों जने। का कहिन गवैया? अरे उनसे अतना अदा कहे ना, हम तेल उनके ना लगउबे, आवे चाहे ना आवे। और हम जाई बाटे, हम वहीं जनवा से मिलबे। 6:30 बजे हमें हुआँ टच करे के बा। ए बुआ, अरे तू यहाँ बैठी हो? फुफ्फा हुआँ बगिया में पता नहीं का करे बैठा है। और कब से कहे चलो कपड़ा पहनाओ भाई, बताओ उठत ना है। का आवे भैया, तोरे सबके कावन वैसे बाय? हे बुआ, जाओ देखो भाई, देर होत बा, का बताई अब, जाओ देखो, तुम देखो जाए के। करो तू सबही, झेले के पड़े हमें। का अम्मा, कितना रिसियान रहा दोनों परानी। का करी भैया, जस बीत गई हमहीं जानी। तोरे बियाह में तो यहू से ज्यादा ठंडन लगाए रही, ई तो कम है। अच्छा अम्मा, जल्दी देखो, हम और कार्य देखी थे ना। हाँ। तो फुफ्फा, बरतिया चलबो? अब आवा हन अतनी दूर तो यार, सोचत हन कि चला जाई। नहीं चार मनई यही कहीं दूरा पर ले आवा रहे, बरतिया नहीं गए। कहिहैं तो होइए। और तुम सबका करकसा देखते हो यार, जब से आन तब से केहू के राव रंग नहीं मिलत बा। मन तो बिल्कुल नहीं कहत बा, लेकिन का करी? ओ बुआ, आइ गए हो। बुआ नमस्ते। खुश रहो भैया। ओ ठीक है बुआ? हाँ, सब बढ़िया। अच्छा फुफ्फा, चली ताए फिर आए, बराती मुलाकात हुई अद्धा अद्धा लेके। चलो ठीक है। का बा, कपड़ा उपड़ा पहिनी ना? जाके पहिनी है, तबे तो पहिनी है। जाओ, अपने उल्टा सीधा पहिना दियो, हमार तो मन नहीं कहत बा उनके दुआरे पे जाए का। अब यही पर से कोनो गुलवरम बैठ लिया पीछे उछे और निकल जाओ। कस के पूछे ही है ना। जौन मन कहे पहिनाओ, आओ। मन तो हमरो नहीं करत है कुछ करे के, लेकिन का करी, कुछ ना करबे तो कहिहैं बुएन गलत है। हमार अम्मा बाबू होते तो ऐसे थोड़ो ना होए देते। चुप रहा तू, तू तो हरदम मुँहे बनावे लागत है। जा पहिनाओ, जौन है हम जाब ना दियो। अब इतना खर्चा करके आवा हो तो जाओ पहिनाए ओढ़ाए दो। और आखिरी बियाह है, आत्मा तो हमरो बिल्कुल हियाँ से रूठ गए हैं। एकरे बाद के पूछे और के आए हियाँ। चलो उठो, चलो, कहाए का ना होए, चलो। चलो, कहत हो तो चलो पहिना दी हम, चार मनई हम इनके गलत ना कहें। लाओ, कावा है, कावा पहिनाओ, लाओ। हमारे बिना पिछड़ा बाटे। खड़ा भैया। नहाए भैया? कहाँ गए हूँ? आओ लियो पहनवाओ। आ गए फुफ्फा। अरे वाह, बड़ा बढ़िया कपड़ा लाया फुफ्फा, केकर खेन लाया है? चोरा के लाया। जा फुफ्फा, तो हमेशा मजाक करत हो। कपड़वा हम कहन बढ़िया लावा हो। 6000 के सिर्फ पैंटे बुसट है। अच्छा। ये वाली बात करत हो। ले पहनाओ, पहनाओ। लो खोलो। लो पैंट पहनो भैया। चड्डिया पहनो नीचे। ले, इधर से आओ। इधर उतर। इधर उतर, हाँ। पूरा पहनवा था। पूरा पहन के बचवा यार। हाँ, चलो। जा फुफ्फा। हाँ, बटनिया खोलो भाई। लेके कपड़ा में बंद रहा था। 5:30 बजे फुफ्फा टच हो जाए बहुआ, है ना? अरे हम तो कहे भिनोखे पहुँच गए होते हो, हमारे वजह से लेट भवा यार। वो बात नहीं फुफ्फा, मजाक करत हो। अच्छा ले आओ जो कौन व्यवस्था है तोरे खिया? हमें दूजने के अलावा केहू बाहरी दिखाई पड़त बा तोरे खिया? ना बाजा बाजत बा, ना गाड़ी साला खड़ी है, बता रहे हो कि वहाँ लाग बा, लाइने से लाग बा। अरे बाबा भाई तैयार नहीं भयो, जल्दी करो, वहाँ भाई पहुँचे के बाद 5 बजे टच हो जाए के बाद। वहीं स्कॉर्पियो में बैठ जाओ पीछे। ये कहीं खराब है। अब बराती जाग जूनी में झड़ा डब्बा लेट आ रहा है यार। नहीं, नहीं जाते हैं। हाँ। दरअसल मेन बात ये है ना कि सगरो गाड़ी डायरेक्ट जनवासे में पहुँचे, जितना बरतिया हैं उनका हम कहें डायरेक्ट जनवासे में पहुँचो। अब एक दाँ घरे आवे, एक दाँ बराती जाए, डबल खर्चा। ये सब यहाँ डायरेक्ट वहीं पहुँच जाए, और जितना स्कॉर्पियो हो वो डायरेक्ट वहीं पहुँच जाए। वह फोटो खिंचा के वीडियो कैमरा बना के बात खत्म। और जे आवे के बाटे उधर से अपने मोटरसाइकिल चलाए। देखो, समय के पैसा के बचत करे के चाही फुफ्फा। बचाओ भैया, बचाओ, हम तो कहीं बचाओ। हाँ, और लियो पहनाओ, फिर तैयार करो, जल्दी चला जाए। ले काजल लगाओ तू। ले बच्ची काजल। Cream powder. कहाँ गइन बुआ, कजरवा नहीं लाया है इनका? अरे। लाए कजरवा? हाँ, हाँ। ए, रुको, वो फोटो खींच ली भाई। रुक जाओ एक मिनट, बैठ जाओ भैया। हाँ, बैठ जाओ मुन्ना। या इधर ही हाथ आओ, नहीं कहिहैं कि तो क्यों नहीं लाए रही, उधर खड़ी हो। हाँ भाई, दुनिया में आवे के चाहिए। हाँ, इधर देखो भाई सब है। हाँ। ले काजल वाजल अपन लगाओ, बस बारात विदा हुए। दरअसल कैमरामैन डायरेक्ट जनवासे में पहुँचे फुफ्फा। ये हमका का करे फर्जी आवे डबल खर्चा। वहीं फोटो तो खींचे, हियाँ कोनो मतलब है नहीं, रिसेप्शन के दिन हियाँ आए। कढ़ी वढ़ी बनवाए हो? कढ़ी का हुई? हम खाब ना लेकिन। बहुत मजाकिया फूफा तू। लगाओ। काजल लगाओ बहिनी। लगाओ बुआ काजल, हाँ। ले भाई, कम लगाओ। का बुआ बहिनी लगाई क्यों नहीं? लगाओ बहिनी, दूसरी अखिया में लगाओ। ऐसे ना लगाओ भौजी, सब तो तू बचावे के चाहत हो। का कहत नहीं गवैया? हाँ, तो पागल सिर रही है। अरे, नियग मांगत हैं बुआ हुए, एक आँखी में लगा के बाद छोड़ दे हैं। अब नियग दियबू तो करिहैं, बहुत पहिनवावत रहूँ कपड़ा, अब दियो। आखिरी बेटवा है, मानियो ना सस्ते में, तू हूँ। अरे अब का बताए बहिनी, तोहार भैया तो चले गए बाराती और हमें कुछ देव के नाही गए। अब जौन होए सब इकट्ठे लिहो, लगाओ काजल। तू लगाओ, ठंगन ना करो, छोड़ो। हमें पता बा कितना बड़ा दिल बा इनके सबके। भौजी, हम बिना नेग लिए एक आँखी में काजल ना लगाओ। अरे बहिनी, कही तो यहाँ कुछ दे के नहीं गए, इकट्ठे ले लिहो सब। इतनी कंजूसी नहीं ठीक बाय भौजी। अब का बताई बहिनी। अच्छा, या लो बहिनी, तेरे रखो। लगा दो अब बहिनी। बुआ तो करिए रे, नेग पाई गए हो। कहाँ रखब भौजी का, कौने बैंक में? इनकम टैक्स में आ जाए। बुआ मजाक कर रहे हैं फूफा। चलो बुआ, चलो कम से कम बुआ मजाक तो की इतनी देर बाद। तू लगाओ, इंडिया को इनके दे ना पाई, हम जाने कितना बड़ा दिल बा इनके। बहिनी लगाओ, तू काजल लगाओ। फूफा दिल जे भाई। भौजी, हम लगावे का तो लगाए दी थे काजल, लेकिन हमें सुई धागा चाहिए। अरे लगाओ बहिनी लगाओ, जौन कहो तो मिले। टोपिया फूफा बहुत बढ़िया लावा, कहाँ से लाया है? घूरे में परी रही, उठा लाए। तोहरो सबके बात यार, एकदम मुर्दा उठ के भागे, जैसे वक्त ही करत है। हाँ, फूफा का गुस्सा आ जात है। चलो ठीक है, अब तो कुछ नहीं करेगा अम्मा ना, अब हम बारात विदा करा दी। ई कौन काजल लगाए दी, वो जनाई नहीं पड़ता बा। तोहार नेगुआ बहुत जनाई देता है, यही मारे काजलो जनाई देता है। चलो ठीक बा, जो लगा दिन ठीक बा, बुआ लगा दिन तो। चल भैया उठो। जुतवा नहीं लाए फूफा। बुआ जुतवा कहाँ रखे हो भाई? सब फुफ्फन लाद के लई हैं। सब ठेका हम ही ले हन यार, क्यों बताए रहे हो हमसे कि जूता लावे बा, कपड़ा के बात भई रे, कपड़ा लेके आने यार, तो लगता है हम चूतिया तो हन ना, हम ना जा बराती, हम नहीं लावा हन जूता यार, हम तो साला चूतिया हन यार। अरे फुफ्फा गुस्सा ना, जूता चलो खरीद ले। नहीं, हम गुस्सा क्या हन? चूतिया। नहीं, जैसे जूता उता साथे में, जैसे मैंने लावा था ना। से यार ससुराल सबसे मारे है एकदम। ये दमादी की इज्जत तो तोरे घरे यार। मान लो भुलाएगा, कोनो बात नहीं, पहले लीजिए, कोनो बड़ी बात नहीं, तो हम पूछ ले हैं। रिसियाओ ना। वही उठाई गिर हो तो सब भाई, हम ना जा बराती, जाई था। लियो, यही पे लाग रहे हो ना तू सब भाई, भगा दियो उनका। कौनो दिन हम मनाए के लेके आई रहन, जौन दिन हम मनाए के लेके आई रहन, हम जानी थे। और रही बात एक जूतन के, हमसे कहे होते, हम चुप्पे से ले आए होतन। जा भौजी, चार मनई के बीचे में हमार बेइज्जती कर दियो, कौन इज्जत रहेगी हमार? अम्मा होती तो ऐसे थोड़ा ना होता। फालतू में हम ये चले ही नहीं, अपन बेइज्जती करवाओ तो। अरे नाही बहिनी, रो ना, रो ना, ये सही करे का तो कुछ पता नहीं ना, जो नहीं बोले चाहे वो बोल देते हैं। अब हम कुछ जान तो है नहीं बहिनी, अम्मा होती तो वही बताई थी। रो ना बहिनी, रो ना, छोटी छोटी बात पे ना रोवा जात है। अब ना रो बच्ची, ना रो, जौन गलती भई हो के लिए माफ कर दो। अब आगे की कारभार संभालो, चलो। अच्छा अम्मा, हम लेके जाए थे हम बराती हैं। अरे भैया, वही कुआं। अरे कुआं वुआं ना बिहो, सब वही जनवा से वही जाए, बहुत देर बाद 5 बजे वहाँ टच कर जाएगा भाई। चल भैया चल, चलो अब चप्पल नहीं खरीदा भैया, जूता अब का गरीब बस कहूँ ना सकी। का फुफ्फा यहाँ बैठा हो? हाँ। का विचार बनायो बरतिया के चले के? ना जाब यार बराती, साफ होइगा बा, क्लियर। काहे? अरे यार, मंगतक घर यस लगाए हैं यार। चलो फुफ्फा यार, तू मजाक करत हो हमेशा। ना जाबे यार। अद्धा लावा हम। अद्धा लाओ, जा पौवा लाओ हो, हमरे राम ना जाइए तो ना जाइए। ऐसे बस चला जैसन घरे हम। यार तू फुफ्फा मजाक करत तो मजा नहीं आवत। विदा विदा ये होई जे, अपन मेहरारू आगे ले जाबे। चलो, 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 चलो। ना जाबे यार, तू जाओ बराती। फुफ्फा, हम मजाक के अंतर उसके आए गयो। चलो, हमरे अपने मोटरसाइकिल पे लेके चला फुफ्फा हम। जैसे स्कॉर्पियो सब वहीं गई बा जनवासन पे, आपके ताईं आपन मोटरसाइकिल हम रखे हैं, वही बैठ के चला जाए। आए मनीष भैया? हाँ, हाँ, वही। चलो आओ, आज थोड़ा देर हो गया भाई। करो मैं भैया, एकदम मोटरसाइकिल से घर हो लावा आए हैं, जब दोनों परानी पैदल चला आए हैं 2-3 किलोमीटर, गोड़े पर मारो चढ़ाए दियो गाड़ी, तू रहा दियो, हम चला, हम अरे फुफ्फा, अब वो जो बात गए तू खत्म करो का, आगे कारभार देखो, घरे कारज बा, चार महीने हंसी हसारत ना करो फुफ्फा, आओ चलो। तो का करे इज्जत ले लियो है यार, एक इज्जत पर नहीं है। जूता नहीं लावा रहे तो जूता नहीं मिल सकत रहा रानी बाजार में। अरे वो तो मजाक किया फुफ्फा, तुम मगर दिल पे ना लियो, छोड़ो। चलो। झउआ बाजार रही, सोहावल में ले लेते, रानी बाजार में लेते, मऊसेवाला में ले लेते, फैजाबाद में ले लेते, कहूँ ले लेते। खोपड़ी साला संजय गंज है, झउआ दुकान है जूता के। अरे एक फुफ्फा, जूता के चार मनई के सामने बेइज्जत कइ दीन हमें। ए, फुफ्फा तो ही है। मान लो अब कहीं गलती होइ गई फुफ्फा का, तो हम क्षमा चाहते हैं, मुंह से चूतिया है, गलती होइ गई। अब आगे काम देखो भाई, तो भतीजा बियाह होत बा ओकर। ना जाबे यार, हम कह देन तो ना जाबे। तोरे मजा ना आए। इनका पकड़ो, उठा के ले चलो जबरदस्ती, पीछे ठूंस देना चाहिए। चलो। चलो भाई। चलो यार फुफ्फा। अब गुस्सा थू, गुस्सा थूको फुफ्फा। नहीं, हम ना जाबे यार बराती, तू जाओ। अरे, अब जो गलती वो करता क्षमा चाहे फुफ्फा, चलो आगे कारज हुए भाई, वहाँ जनवासे में 5 बजे पहुँचे के बाय। आओ, चलो, चलो। अच्छा, छोड़ो, छोड़ो, छोड़ो। चली तो, लेकिन सुन लियो हमार बात। हाँ, हाँ। हुआँ हमार जहाँ मन कहे तहाँ उठब बैठब, जौन मन कहे तौन खा पियब, और जेका मन कहे ओका कंटा मार दियब, तो बोलियो ना। हाँ, ठीक है, मार दियो, मार दियो भाई। चलो, फोन बाबू के, चलो। हाँ, हाँ, बाबू। अरे, का करत है तो सब ये भाई, पहुँचो नहीं। अब, अरे, वो फुफ्फा रिसिया गे रहे ना, तो वह मनाई था ना, बस निकली थन भाई। फिर रिसिया गए सार? अरे, ओका सारे छोड़ो, हाँ, उठाई गिर है। हरदम, हरदम बात, बात पर रिसिया जाए, तो ओका सारे छोड़ के चला आओ तो भाई। वही ना, ये तो बियाह ना होए। हैंड फ्री बा बाबू। हैंड फ्री बा तो का भवा? अब ना जा बराती में। रखो तू। यार, वो हमारे पीली ही काम। चलो यार, फुफ्फा वो तो मजाक, जनते तो मजाक शुरू है, चलो बाबू। अरे यार, भाई, ये का? चलो यार, फुफ्फा यार। छोड़ दो यार, हम मरिया देबे जखन। छोड़ दो, कैसे राघव, रुक। हम ना जाबे बरात यार, हम भाई के समझे हैं का?